लेकिन हम इन्हें ऐसा सूते नाई दियबै, रिसियाई के पखाई के। हमें बहुत बुरा लागत है। हम सूत नाई पाइब इनके बिना, जो यह ऐसे रिसियान रही है हमसे तब। पुरवहिया का हमार मामला का ऐसन वैसन होइ गया हमसे तब झिनकनवा का बप्पा बोलबे नाई करतिन। हम ऐसा रिसियान रहलिन, रूठा रहलिन, हमार साँवरे बलम। लेकिन हम इन्हें ऐसे नाई रूठाई दियबै अपने होते। हम नाई रूठाई दियबै अपने झिनकुआ के बप्पा का। ना हम मनाई के रहा, हम मनाई के। झिनकुआ के बप्पा, ए झिनकुआ के बप्पा, सुनत हौ? ऐसे तू रिसियान रहले ना, त हमार तनको जियरा ही नाई कहत कुछ करे धरे का, न सूते बैठे क मन करे, न सजे धजे क मन करे। कैसे तो मन मार, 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 मार 8 घंटा लाग है हमें सजा सपर। सिर्फ तोहरे खाती, सिर्फ तोहरे खाती सजी हन झिनका का बप्पा हो। एक बार देख लिया, देख लिया हमार मेहनत तरी जाई। देख लिया झिनका बप्पा, जता अगर नाई देखे तू हमें ना, तो हम जानब हमार मेहनत डंड होइगा। झिनकनवा का बप्पा हो, या झिनकनवा का बप्पा, उठाओ, देख लिया तनी अपने मटकी का, कौन मेर लागा थी, या झिनकवा का बप्पा। का देख ली रे मटकी, का देख ली तोका? तोका हम देखे नाई है? बहुत सुंदर लागा थी। भैंस भैंसे रही, गदही गदहिए रही, हाथी हाथिए रही, बदल नाई जाए, तैसे तुहूँ बदल नाई जाबू, जानियो? वैसे लागत थी जैसे रोज लागत थी। अबहीं तक कम परेशान करे रही का कि जौन चली आए जुनियो परेशान करे, सूते नाई दिया थी। अरे झिनकनवा बप्पा, हम थोड़ी ना तुम्हें परेशान किए हैं। जब तोहर करतूतिये वही मेर के बाटे, त का तू नहीं परेशान हुआ तो हम हुआ बा? का करे के औते चला गयो पुरबहिया के साथे रहे लाग्यो? आ? का करे के ओकरे साथे चक्कर चलाई लिया रो अपने मेहरारू के होते हुए? त बुरा नाई लागी, त पंचायत नाई बैठाई, कि उन्हें मारब नाई, कि उन्हें कूचब नाई, त तहार तुहे काहे मिर्ची लागत है झिनकनवा का बप्पा? तुहे थोड़ी ना कुछ कहे हन, जौन कहन तौन पुरबहिया के कहे हन। तब तू मुंह फुलाए के सूता है, हमसे कंकावरी सियाने है, जैसे तोहर हम काव बिगाड़ दिया हुई। अरे, जतना तोहर मेहरारू तोहरे बारे में सोची ना, उतना दूसर केउ नाई आन के सोच पाई। जान ले झिनकनवा का बप्पा। ए मटकी, हम बकवास नाई सुने चाहित है जुनिया। जाए चुपाई मार के तू सूत जाओ और हमहू के सूते दिया। जानियो कि नाई, वैसे हमरे शरीर में जांगर नाई बाटे, तो थोड़ा एनर्जी पावे खातिर हमें सूते का है। ए जुनिया हमें सूते दिया और जाओ यहाँ से। जौन बात करी तो सुबियरे करी, ए जुनिया हमें कुछ नहीं बातचीत करे का तो से। अरे झिनकनवा बप्पा, ऐसा कैसे सूती जाई? तोहरे बिना हमें नींद थोड़ी ना आई, बिना तोहे मनाए लिए हमरे नाई नींद आई झिनकनवा का बप्पा। अब हे झिनकनवा का बप्पा, हम तोहरे कति कुछ लाई ही। ए जुनिया का लाए है रे मटकी? ज्यादा हमें फुसलावे के कोशिश ना करब, ना अब उठाई अब स्वेटर ना और सटियाई देब। भागे तू रास्ता नहीं पैबू ना, चली जाओ यहाँ से मुंह उठाई के, चली जाओ बस। या झिनकनवा के बप्पा, ऐसन चीज हम तोहरे खातिर लेके आई ना कि तू जिंदगी में सोचे नहीं होबो कि हमहू के ऐसन चीज दे सकत है। तोहार माई बाप इतना बड़ा हमें तोहफा दे दीन तुहे दे के ना कि जिंदगी भर झेले खाए। इसे अब हमें कौनो तोहफा नाई लिया था जिसे हम और कुछ झेल सकी। अब हमरे जांगर नाई बा झेले का मटका, तो अपन तोहफा अपने पास धरब, हमें नाई चाही। काश बियाहवा करे से मना कई दिया होतन, त आज पुरबहिया हमार होती हमार। का सोच में पड़ गया झिनकनवा के बप्पा कि मटकी का लाई हुई हमरे कत्ती? मैं तहार कौनो चीज नाई चाही। तुहे चाही नाई, लेकिन हम तुहे दिया झिनकनवा के बप्पा। पहले तो तुहे एक ठो गाना सुनाए, तुहे खुश करे कत्ती। अब तू हमार गनवा सुनबा तैसे हमरे ऊपर लट्टू हो जाबो। हमार गिफ्ट का, जौन चीज दिया तौन चीज तू हमसे ले आबू। गुस्साबो नाई है झिनकनवा के बप्पा, हम जानी था, हमें विश्वास बा कि तू हमसे बहुत प्यार करे ले, बहुत प्यार करे ले। फूल बलमू, फूल बलमू, तू त होई गइला गुलरी के फूल बलमू। तू त होई गइला गुलरी के फूल बलमू। जब से ओकरे चक्कर में तू पड़ला बलमू, तब से गयो हमरा के भूल बलमू। तू त होई गइला गुलरी के फूल बलमू। तू त होई गइला गुलरी के फूल बलमू। ऐसे तड़पिला तोहरे याद में संवरिया, जैसे तड़पेले बिन पानी के मछरिया, बिन पानी के मछरिया। धूल बलमू, एक धूल बलमू, कब देबो अपने चरणों के धूल बलमू। तू तो होई गइला गुलरी के फूल बलमू, तू तो होई गइला गुलरी के फूल बलमू। देखो मटकाऊ, तहरे ना गाना वाना का कौनो असर नाई परी अभी बनवारी के, काहे कि बनवारी के अभी नींद आवत है, तो अभी हम सोवे दियाऊ। या झिनकनवा बप्पा, ऐसे तू नाई सोच सकत हौ। हमार गिफ्टिया का देख लिया, का लाही हम, का नाई लाही। हो मटकी, तो हमार एकदम दिमाग खराब कइके धई दिया ही। जब तक नाई देखब ना, तब तक ये मैं सूते नाई दी। देखाओ मटकी का लाए है। ललकी दखिनाही, ले आ त गिफ्टिया हमरा झिनकनवा के बप्पा वाला। हाँ बड़की जीजी, लाई था। ये बड़की जीजी। इम्हे का है रे मटकी? झिनकनवा के बप्पा, एका अपने हथवा से खोल के देखा, तब तो जान पइबा कि इम्हे का है का नाहीं है। अब हम खोल देता, सरप्राइज का रह जाई झिनकनवा के बप्पा? देखा खोल के का है। हाँ? इतना बड़ा फोन, ये एप्पल वाला, वो हमरे खत्ती? हाँ झिनकनवा के बप्पा, तहरे खत्ती। ई मोटकी रे, इतना रुपया कहाँ से पाए रे? ई त 1.5-2 लाख का फोन है, कहाँ से पाए रे 1.5-2 लाख रुपया हमरे खत्ती फोन लावे का? पसंद आए ना झिनकनवा के बप्पा तुम्हें मोबाइलिया? बस कहूँ तहार हमार बाटा थोड़ी ना है। ई जौन तू घर में सूता, ई बेडा, ई घरा, ई दुआरवा, हम कुल गिरवी धई दिहन। गिरवी? या दादा, अब तो लाई बीती हम्मै मोटकी।